हेलो, हेलो, हाँ माई। अरे माई, ते कैसे है रे? अरे माई, हम्मई ना तोर बड़ा याद आवे। बनवारी कैसे हैन बिटिया? अरे माई, बनवारी बढ़िया हैन रे। अरे घरा में सब बढ़िया हैन, लेकिन का बताई माई, बहुत ठंडी पड़त हौ। अरे हमार बिटिया रानी, कैसे उठ के काम धंधा करत होबू? अरे तोसे का बताऊं माई, इहाँ तो जबरदस्ती काम करवाओ हमसे बनवारी। ए, झूठ जनी बोल, झूठ जनी बोल। अबे हम गोरू के नाई चलाई के आवत हई, आ उठ के पहिले कौड़ा के आई हो, अबे चाह तक नाई रखे हो, झूठ मत बोलू। अबे नाई रखे तो का बा, अब हाथ रखइन के पड़े हमें ना। राम के कोप, अब तू चाहो बनावे बिदा गऊ? मनई दिन भर खट के आवे चले बनवाई। हम अपने माई से बतियात है, अबे मुंह बंद करे रहा तू। हाँ माई बोल। कह देवा करा बिटिया कि पानी ओनी भर देवा करे। अब बिटिया तू पानी ओनी भर के जिन लियावा करा, पानी रच के गोड़े में लगे तोहरे, तोहरे ठंडी लग जाए। अच्छा माई, सही कहत है तई। तोहरे माई चली आवे, आ तोहरे भैया हरे बुलाई ले, पानी भरे कहार बन के। बनवारी ठटवारी तोहार बिल्कुल नहीं कह सकते। बहुत बड़ी बड़ी बिटिया दामाद बोलत हैं। हाँ माई, देखत ते। एक काम कर बिटियावा, कुल छोड़ दे, कुछ जिन कर, बैठ खाली। इहे बिटिया के अपने सहूर सिखाओ, बैठी रहे, बैठी रहे पलंग लगाई के। कौन पलंग लगी बा हमें? कौन पलंग लगी बा बोला? नाई पलंग लगी बा त पलंग लगाई देई तो है। अरे का करे माई, पूरा ठंडिया में ऐसे बैठ के दिमकवा हमार खाओ, दिमकवा चाटो, आ खाई खाई के दिमकवा हमार खत्म कर दो। अरे बिटिया, रच के उनके दबाई के रखा करो। ज्यादा अगर उड़े लगो ना तो फिर हाथ में ना आओ। सुनत है, हमार माई कहा था कि दामाद के कही था ठंडी भर खाना बनवाई। ठंडी भर खाना हम बनाई? तो का भवा, हमहू नाई बनवत रहे इतना दिन से, आ ठंडी भर बनाई देबा त का कट जाबा? मनसेधू कतौ खाना बनवत हन? हाँ, मनसेधू कतौ खाना बनवत हन? काहे के मनसेधू खाना नाई बनवतेन? होटलवा में त कुल मनसेधुन रहत हन, खाना बनवत हन, प्लेट धोवत हन। हमार माई कहे, "बिटिया, ठंडी भर तू रजाई फजाई से बहरे जिन निकला, आ ठंडी बहुत पड़त हौ। और अगर हमें जबरदस्ती ठंडी में उठाया, काम करवाया ना, त सरकार से कह के तोहरे ऊपर केस करवाई देबई। ठंडी में ना तोहरे वजह से केहू के ठंडी लगा त समझ जाया, ओके आतंकी हमला ही मान जाए।" मनई के नाई सुबेरे उठ के पानी गागर में भर के खाई साई के अपन बने ना ओकरा। अरे नाई कुछ बने पउता त सलोनी बनाई दिहा, चावल बनाई दिहा, एक टाइम खवाई जाए। जब हमें खाना ही बनवे के रहा, कपड़े धोए के रहा, तो हम शादी केथा बिद करे? अब हमके का मालूम केथा बिद किहा? हम खाना बनवे, कपड़ा धोवे बिद तोसी शादी करे रहे। अच्छा, ऐसे बढ़िया तो तू नौकरानी रख ले। मनई की नाई खाना बनवा, चला यहाँ से उठ के। ए भगवान, अस मेहरारू केहू क जनि दिहा। भैया, अरे, हैप्पी ठंडी तोहई सबके। ऐसे निर्गत तोहार सबके होई भैया, तो कमेंट करा। अब भैया कहत रहे, चैनलवा के हमरे सब्सक्राइब कई के, अब बगलिया बेल आइकन के घंटी होए, ओके दबाई के आल पे कई दे। अब भैया लाइक कमेंट करब बिल्कुल जिन भूला। मनई के जिंदगी व्यर्थ बा भैया, कौनो काम के नाई ने।